भैया, मंगाए लिहन 20 लीटर आज दूध और बरसै लाग पानी और गराहक को देखाई पड़ते ना है, लागत है आज दूध हमार कुल जाई बच। हाँ, गरीबी में आटा गीला रहत है हमरो। अबहीं तक ठंडा के बिजनेस करे रहे, इतना बढ़िया चलत रहा, अभी पानी बरसे लाग, जब से एक्को ठंडा नहीं बिकात है। काहे से ठंड मौसम होइ गए तो कोई पिए नहीं चाहत है ठंडा उंडा। चिनिया चल जाई 1 घंटा कि नाई चली, मंगावे परी यार। चक्कुया रखे हियाँ, हेरी थे हुआँ, अदरखवा कहाँ गवा? भैया, आज बजारी से लाइन रहा नवा कुर्ता, सोचेन ह सुबेरे सुबेरे झार के पहुँचब होटले, तो सभे तकिहैं, और सुबेरे में दयू बरस गए, अब उहे फटहा पुरान कपड़ा में है, देखा, अरे बाप रे, तो दुकानी पे चाय नहीं पिए आवे लायक है। अब्बे तो गिर परी दादा। ओ भंगारी, भंगारी। हाँ भैया। भंगारी। हाँ काका, बताओ। अरे यार, तोहरे दुकानी तो चाय नहीं पिए आवे लायक है भैया। अरे काका, ई ढक्कनवा तुम्हें खोलो, खुलत ना हो। चलो, हम पकड़े न, खोलो। खुल गए, खुल गए, खुल गए। ये बनाए हो चाह? अरे काका, तोहार चाहवा बनाए कब से अगोरी थे, दिखाई नहीं पड़ो तू। भाई, एक तो मोहारे पे देखो, जैसे ताल भय है यार, कम से कम एका पटवाए डारो। अब काका का करी, दुई टरेली गिरवाए के आपन मोहरवा सोझवाए लिया ना, और खदेरुआ सार वैसे आपन खाल करे है, मोहरवा ऊंच करे है, हमरे ऐसी कुल पनिया बह के चला आवत है। गलत करत है यार तू, मतलब बताओ, 2 पैसा के रोजी किहा हो, तो तोहरे मोहरे पे इतना पानी भरा रही, कौन गहकी आई है बताओ? अरे तब काका का करी, अब जाई झगड़ा करी उनसे, आपन दुकान देखी हम कि जाई चली झगड़ा करी? अब गिरी तो गोड़वा टूट जात हमार। अब काका टूट जात तो दवाई वाई पैसा दे दी तो का करी? लाओ चाय लाओ पी यार, चलिए वैसे दयू घेरे हैं, बहुत तेज लागत है, आवत है आधे पुरुब से पानी बहुत तेज। हाँ, पानी तो काका आवत है। हे जाने नहीं। हाँ। आज यार लान हम बजरिया से कुर्ता दवा। अच्छा, अच्छा। तो सोचे ना कि आज पहिर के आई तोहरे दुकाने। हाँ, हाँ। तो ये लियो पहले से बरस लियो काका। ई कुल काव देखात है महान हो? कहाँ? ई कुल काव? अरे काका, उ साड़ी हुए, प्योर दूध का है ना। अच्छा, तब तो तोहार दुकनिया छूटत नहीं। अब कहाँ छूटी? माल ओरिजिनल देता है, लोकल चीज नहीं बेचित है हम काका। अब 6 साल से हमरे खेत चाय पे आवत हो, कोनो प्रॉब्लम पायो चाय में, कोनो कमी पायो? तब्बे तो इतना देखो तो लेवा पार कइके आवा जात है। अब काका का बताई, हम सोचे ना कि वैसी अगवा ईंटा बिछवाई दी। अच्छा, ये बताओ। हाँ? यार, ईंटा तो तू बिछवाओ, देखो तो तोहर पट्टीदरवा इतना ऊंच कर ली तो तोहरे मोहरवा तो पनिया भरे रही ना। अब काका देखो, ये दुकान हमार चले लाग है। तब ओकरे देखे देखे नहीं जात। तो ओकरे बर्दाश्त नहीं, वो सोचा था कब यहीं से ये भाग जाए। बस, तो कौनो दिमाग लगाओ यार। वह नए नगर में जात हैं, रेहरम जात हैं, वहाँ सादुल्ला नगर में जात हैं, वहाँ मस्किनमा चला जात हैं, जहाँ जात हैं, जहाँ हमरे दुकान की बुराई करत हैं। तो पटीदार हुए, तुहू दिमाग लगाओ। और जब ना लगाए पाओ तो हमसे मिल लियो, हम तू तो बच गयो, नहीं गिर पड़तो बिछलाई के। हाँ। और सुखा काका आए रहे, वो तो गिरे बेचारू चोटाई के गोड़वा में, वो बरबराई भाग के चाहवे नहीं पी। अब भैया ऐसे रह जाई तो देखो, हम तो चला आयन है और जाए थे गांव भरे में बताई दिए कि भंगरिया की दुकान में ना जाए। अरे काका, ऐसा ना करो, नहीं तो हमार कहते खाना खर्चा बंद हो जाए। तब एका यार पटवावते हो काहे नहीं? अरे तो का करी जाए, मार झगड़ा करी, बस 4 पैसा का आमदनी होत है हमार। करो यार, रोजी रोटी से बढ़ के तोहर पट्टीदरवा है, जबकि वो अइबे नहीं करी तो तोहर रोजी रोजगार कौन मेर चली, तू ही बताओ। हाँ, बात तो सही है। यार, वह बात बतावत हो, काव कहे तुम्हें? कुछ करे के परी। बेस तो ना ठिकाई भैया, 20 लीटर दूध मंगाए सुबह, वैसे अब बिकाई ना तो हमार घाटे तो हुई यार। चलिए, हम इनसे खदेरू से हजुन बतवाइन ली थे, ये काव कहत। अरे यार, बरसत रहा तो हम दुकनिया में बैठा रहे, देखी कितना पानी भर गवा। अरे, एकदम तो ताल होइ गवा यार पूरा। लालटेन काका करे मतलब सही कहत रहे। अच्छा, यहाँ से बिछलाना है लालटेन काका। ला उलच दी यार, का करे बवाल रहा है। हाँ। उलची का है भैया, उनके जमीन में भरा है तो उनसे हम बात करी ना कि एका पूरा पानी अपन उलच के वैसी करो, इसी में हमार ग्राहक आवत हैं, गिरत हैं, चोटाई जात हैं, हाथ गोड़ टूट जाए तो ओकर जिम्मेदार के हुई? चलिए, तुम खदेरू से बात करी थे। बनवाए नाय साला, गांव के आदमी पहलन करकच करे लागे। ये पटीदार सटीदार साले एकदम जले लागे। सोचा तो इनके पैसा ना है, लेकिन सब बैंक बैलेंस किहाँ। जवन घर बनवाए के आदमी देखा करिए। खदेरू सुनो हो। का हो? वो मोहरवा के लगा हमरे दुकनिया के बगलिया। हाँ, हाँ। पानी भरा है। तो हम का कह सकी था भैया, मने भगवान बरसे हैं, ये तो है ना है कि हम उलझ के तोरे मोहरोप के आयन। तो उलझ के नाई करे हो तो ओकर व्यवस्था कुछ कैलियो, हमार जोन ग्राहक आवत हो भड़कत है। अरे यार, तो कौन व्यवस्था कैली? हुआं से उलझ के अपने मोहरवा पे यहाँ लायक कैली? तो कई ना लियो तो कम से कम अपने तू हर जमीनिया का लंगिया ऊंच कैली हो, पूरा पनिया भर के हमरे दुकानी के समनवा आई जात है। भैया, हमें बनवावे के यार, ये सोची था बरखा खतम हो, मन निये भरवाई दी, अब बढ़िया चार छह मंजिला बनवाई दी। पहले खटके लाग तोरे सबके दिमाग की मैया यार। हाँ, तब मानी था तोरे पैसा के गर्मी है, तू चाहे चार मंजिला बनवाओ, चाहे 20 मंजिला बनवाओ, उसे हमसे नाहीं मतलब है, लेकिन ओकर पनिया का कोनो व्यवस्था करो। देखो भैया, पानी वानी की व्यवस्था ना हो पाई। अगर हम अपना नल से तोरे वैसी नरदहा खोले होई तो ओकर व्यवस्था कइ ली। तो नरदहा का बात ना है भैया, हमरे दुकानी पे के सामने पानी इतना भरा है, अब लालटेन का काय रे बच गए, गिर जाते, चोटाए जाते। तुम गाँव भर ठियका लिहान यार, तहार दिक्कत है, तू ऊँच कइ लियो आपन। हम काहे ऊँच कइ ली भैया, हम तो अपने समनवा ऊँच किहन, तोहरे बाहरी से पनिया भर का तो गड्ढों में भर जात है। तो गड्ढा काहे किहो मोहरवा भैया, ओका माटी पटवाए लियो। हम का करे गड्ढा किहन यार, तू करे हो गड्ढा। तो सार करकच कइ दीस यार, बना नाहीं पहले तोर माथा खराब होए लाग। चल देखाओ कितना पानी भर गया, चल देखाओ। एक बात और सुन लो, सार फार ना कहा करो, ठीक है? तू का कइ लेबो हमारो? तो पैसा गर्मी तोहरे है यार, तार कमाई खाई था हम। कमाई ना खात हो तो बेका मतलब तू आँखियाँ गरमाबो बगैर काम के? तो ऐसा तो है ना कि तू काम पीठ पीछे। चल उठ देखाओ पहले ते, चल देखाओ। फालतू ना बोलो, समझ में आवा? बस दुई थोपी खींचब। और जो को भरा रहेगा पनिया तो? तो हम का करी, भरा रही जाए पनिया तो? उलचन है तोहरे मोहरवा पहिया हम। भगवान बरसिया है, जाओ नरुआ के लियाओ। पावर हुए तोहरे इतना तो। मुंह बनाए खचुआ के, चलो देखाओ। चलो दिखाई, चलो। देख ले भंगारी, अगर कहूँ पानी ना भरा होई तो जवन जूता मारब तोहरे चेहरे पे छप जाई। और जो कहूँ भरा होई तो हम तोहका जवन जूता मारब कि छप जाई। कवन मेर ते बात करत ही रे? तो तै कौन में बात करत ही बे? चल देखाओ। तो चल देखाई थे ना, उल्टा बोलबो तो उल्टा बोलब। देखो, देखो भरा है कि नहीं भरा है? हाँ, भरा तो है, लेकिन ओम्मन हमार कौनो गलती ना है भैया। तो तहार गलती ना है तो का उलचुआ लो पनिया ना? अरे काहे उलचुआ ली यार, अपना पानी हम ये कह दिया ना, भगवान बरसे हैं। तो भगवान तो बरसे, हमहू देखे ना, क्यों लाग कुराई नहीं गवा है, लेकिन तो का मैं हटवाई जो हमार गरको आवत तो दिक्कत हुआ था भैया। तनी भरे के बात ही करती, तू इतना गरमात हो, आओ दिखाई तुमका, आओ। काव दिखाइबो? आओ। काव दिखाइबो? ए भंगारी। का हुआ हो काका? का यार, दुकाने तोहरे गहकी आवत है, तू यहर वहर दौरा घूमत हो। अरे हिया हम बाझा हन, का चाहिए बताओ? अरे तमाकू ले आए ना हो। रुको काका, 2 मिनट दीत बाटे। हाँ तो का बताओ रहे तू? हाँ तो बताई का है, देखो। का देखी? ई गाड़ी। हाँ। जे चाय पिए आवत हैं तोहरे दुकानी पे, यहाँ लाइके ही खड़ा करत हैं। या ई देखो। का? चौकी। हाँ। अटन ना है सार की और पतरा धरवाई लियो, वहीं का छोड़ दियो। बरसात में भीजत है, वो तोहरे चलाऊ है। कितना दिन होई गए? 5 साल होई गए दुकान खोले तुमका। और आओ इधर दिखाई तुमका। देखो, पाइप, तोहरे इतना जमीन ना एटत है कि एक अपने घर में रख लियो। आओ, ई का हुए जानत हो? नल हुए। हाँ, नल हुए। 5 साल होई गए दुकान खोले, हमरे नल से पानी ले जाए गाहकिन के यहाँ पियावत हो। और तनी भर बारिश होइगा, ओका कहता उलच लिए। अरे कहूँ थाना रिपोर्ट कर दियम ना, गणिया चार डंडा मार के लाद ले दिया, तुका मुआवजा भरे के पड़ी 5 साल के हो। कस कहानी हुए हो ई कुल? अरे काका, इनके नल से पानी भरित है, वह हुआँ पाइप हमार धरा है, वह चौकी पर है, चार मनई आवत है तो ऊपर बैठे थे तो का कहते हैं कुल उठाई लियो। तो उठाई लो भैया, दूसरे जमीन में नाहीं धरे के चाही। तो इनके जमीनिया उठाई लिहा जाइत है हम। तू सार जमीनिया ना उठाए लिहा जात हो तो आज तक तुमका हम बोले गए 5 साल के दिन वर आए गए, भगवान तनी भर बरस गए, वका का तो उलचाई लियो। ई तहार कौन कायदा हुए हो? हाँ तो का उलच लियो ना। बात बिगड़ी जात ही, अब हम रिपोर्ट कइ के आई, कुछ ना है। कस कहानी हुए हो? अरे सार, इतना हरामी है कि बताओ, वह पनिया करे मोहरवा पे यहाँ थोड़े भरा है, काते का उलच लियो। और ये सार 5 साल से निस्तरत है हमरे मइहाँ, कब्बो ना इन्हें हम कहे गए कि भैया ये काम तू ना करो। और देखो, एक बात हमरो सुन लियो, सार सार हरदम ना करो, नहीं तो जुतवा निकाल के मारब अब्बे। देखियो, अब हमार इनके अहमियत ना निभई, अब जाइत है हम। बात सही कहो। जाइत है, अब रिपोर्टे करब। अरे जा यार, तू रिपोर्ट कर दियो यार, क्यों डरात ना है? ठीक है, ठीक है, और का? चाहे पैसा कमाए लागे तो अपने आप का, का तो कह दियो। अरे कहने जाओ। हमें तो ऐसा लागत है कि तू ओकरे तरफ से बहुत बोलत बाटियो। कुछ सुनो, हम कुछ बोले। मने हजार हजार, 2-2 हजार का महीनों में चाय पियाई थे, तुका उधारे हो, तू ओकरे तरफ से बोलत हो। तो बताओ भैया, बरखा में तमाकू लिए तोहरे दुकानी पे आई हम, और तू हमें उल्टा सीधा कहबो? नाही काका, हम तुका उल्टा सीधा, हम कही थे कि जब बतिया होत रहा तो थोड़ा हमरे तरफ से पुरवाओ चाह रहा ना। हम जानत रहन कि अब तू मार देबो तो तू हमहू हाथ साफ कर लियो, तो तू मरबे नहीं किहो। अब काका मान लो कि जैसे उनके चौकी हुए, जमीन खाली परा है तो का हम घर बसावे जाइत है हम? वह कहा था तोहार चौकी हुआ। चौकिया हमरा ही हुआ है, उनके जमीनिया में रखा है। तो उनके जमीनिया में रखा है ना? हाँ। तुम ना रखा। अब जैसे हमार हिस्सा हम अपन बनवाए हैं। बनवाए हो। इनके ही हिस्सा पूरा परा है। परा है। तो वह कहत हैं कि हमरे जमीनी में सामान ना रखो, पानी वैसे भरा रही, जो करे खो जाओ। कई लोग कहते हैं जाके रिपोर्ट करे। गलत, गलत। तू हो जाओ, कह आओ। तो हमहू करब ना। आओ, तमकुइया तोका दइ दी। अरे बच्चा, रहे दो यार, भैंसी हमार छुटान हुई लागत है। अरे लइ ले तमकुइया ना। रहे दो, बाद में लेबे, हम जाए। ई का बे ककहो खो भागत जात है। अरे साला। अरे रुको हो। अरे रुक जाओ बच्चा, ये जौन कहत रहे हो। का काका? अरे अब्बे जौन वैसे कहत रहो, जात रहो रिपोर्टवा करे। हाँ, हाँ, हाँ। देर ना करो। हाँ। जल्दी जाओ। काका नाई जानत हो यार, ओकरे सारे खाए के नाई अटत है, रिपोर्ट कइ दियब तो जौन धरे उठाए होई उहो चला जाई। बस यही तो गलत सोच लिहो। ई का? बस गलत सोच लिहो यही। अरे हम कही थे कि ओकरे पैसा कौड़ी ना है, जाए दो साला कहिए सोई। अरे देखो यार, कोई पटीदार हुए। हाँ, हाँ। तू सोच लिहो, कब्बो न सोची। वो तो साहब ना ही सोचत है, मने कह आओ। बताओ। कह आओ, रिपोर्ट कह आओ। जब 1000 रुपया हुआ दिए के परी, बस समझ में आई जाई इनके। लेकिन काका हमार मना कहत रहा कि फिर बस अब कही थे, दया ना दिखाओ। हाँ, हाँ, हाँ। और चला जाओ। हाँ काका, तू सही कहा, तो नहीं सार मनबढ़ होइ जाई हो, कहीं हमार कुछ कहीं नहीं पाइन। तब? देखा रहे हो, केस टटारत रहा। अब देखा ना, हम जानी थे ओका भैया, लेकिन अब नगद उधार रहा था, तो चला आवा जात है। तो काका, थोड़े 500 रुपया जेबिया में यहाँ होई, देते तो दे आई, जल्दी आई जाते। बच्चा, घरे चलो, घरे दे दियो पे। लेकिन दे दियो काका। देखो, शुभ कामे खातिर जात हो तो वहाँ हम मदद कर देबे। चलो, चलो, जल्दी चलो। चलो। हे बच्चा। अरे काका। का भाई? हम यही खड़ा हन, तू जाओ पैसवा ले आओ, हम तो कही थे, नहीं वहीं जाब सार तो सक्काई जाई। ठीक कहो, तू यहीं रुको, हम तुरंत ही जाई थे, तुरंत लेके आई। तुरंत तू लेके आओ, दौड़ते ही जाओ। जाई थे, जाई थे। आराम से जाओ, पिछला गिरो ना कहूँ। जल्दी जाए दी, नहीं देर कइ दी और कहूँ बदल गवा तो बहुत खराब हुई। कहाँ रह गए? अरे, हेलो, देर ना करो। कितना टाइम लाग गया काका? 500 मांगे रहा, 1000 के नोट रहा, ले आए भैया। हाँ। जल्दी जाओ, देर ना करो। और शुभ काम में देरी नाहीं करे के चाही। अब तू 1000 दे दो काका ना, 500 रुपया दी तो खाली तहरीर लिखा जात, तुरंते पुलिस आई है। ठोक दियो। अरे यार, दुई चार बियत मार के ले जी हमने सार के यहाँ। अब हम चलित है। तू चलो, हम भागत जाइत है अब। हेलो, हाँ, कौन? हाँ, जो तहरीरिया दिया है जौन, अरे ओका हम देख लेब, टेंशन ना लियो यार, मैं दुई सिपाही भेज के उनके हाथ गोड़ तुरवा के लदाए लाए। हाँ ठीक है, तू टेंशन ना लियो यार। हाँ ठीक है। साहब नमस्ते। नमस्ते। क्यों रोका ना है तुमका, अंदर घुसा जात हो? खाली रहा साहब तो हम कहें चला जाई। तो खाली रहा तो ऐसे का घुस जाबो? अरे साहब, बैठ सकित है? तब आइ गयो तो बैठो। धन्यवाद साहब। बताओ का मामला है? पटीदार हमरे बहुत आतंक मचाए हैं साहब। हाँ, नाम बताओ उनके। भंगारी। बाप के नाम? अनहेरे। मामला का है? साहब, ये जौन पनिया बरस गा है, हाँ। तो दुकान हम उनके बगलिया। अरे साफ साफ बताओ यार, बझाओ का हो, सही से बताओ। अरे साहब, बतौते तो हम सुनते ना है वो आप। हाँ, बताओ। होटल खोले हैं, उन्हीं के बगलिया जौन है, हाँ। जमीन ना थोड़े हमार। हाँ। तो ये सोचन है कि बरखवा बाद बनवाए ली। हाँ। हाँ, तो माटी वाटी गिरवाए दिया ना। बस, बस, ठीक है, हम समझ गए ना, हम लिख देते हैं अपने हिसाब से। हाँ, तो लिख दियो साहब, और का। लिख गए हैं। अब 2 दिन बाद भेजब सिपाही का, अभी बहुत केस पेंडिंग में है। अरे नहीं साहब, 2 दिन बाद भेजबो तो हम मार के अधमरा कइ दियो। अब वो हम ना जानी था ना, अभी बहुत केस है यार पेंडिंग में है, तो अभी हर केस 2 दिन बाद ही हो पाई। अरे साहब, कैमरा तो नहीं चल रहा, लेके नहीं। ठीक है, ठीक है, चली थन, तोरे साथ हम चली थन। हाँ साहब, साथे चलो, हमरे नहीं मामला गरहाई जाई। हाँ, ठीक है। आओ, आओ, गड़िया हम लगाए हैं बहिरवा। हाँ, ठीक है। देखी तो का रवैया है एकर हो। ए भंगारी, ए। के हो भैया? उठाओ यार। बताओ, तू सोवत हो, हमरे हुआँ उंघई नाहीं लाग, हमहू दोपहरिया में गए रहन वल्लय। तोहरे बारे में सोच सोच के जान जौन परेशान रहन, भागत आयन है। का भवा काका? अरे सुबेरवा जौन मैटरवा तोहरन के मामलवा रहा, हाँ। तो का भवा, कहाँ तक पहुँचा? अरे कुछु ना पहुँचा, कारे में जाइत है रिपोर्ट करे तो हमें तो ना लागत हो रिपोर्ट करी। बिलाने हो तू? गवाह है। कहाँ? कहत रहा बिना रिपोर्ट किहे हम मानब नाहीं। नाहीं हो काका, पटीदार हो, हमें थोड़ो करी कि रिपोर्ट जाए कहि दी। जिंदगी भर के बौराहे रह जाबो तू। हमसे कहत रहा रस्तवा में मिला तब्बे तो मने बताओ, जस खायन दुई कौर, जस भगते आयन है, आरामो नाहीं किहन। तो एकरे मतलब वो रिपोर्ट करे गवा है? अब्बे देखो, हो सकत है पुलिस उलिस का लइके आवे, तू हियाँ आराम से ताने सोवत हो। काका, तो पैसा के किल्लत बहुत ज्यादा हमरे पास है, अगर कहूँ थाना पुलिस होइ गवा तो फिर हम जान लो बर्बाद हो जाबे। मने अक्को जबान हमसे पूछो, कुछ पूछते हो कि काका रुपया हमरे नाई है या हम कुछ करा चाहित है? अरे तो काका, हमें कौन पता रहा कि उ जाए के एफआईआर कइ दी हमरे नाव। वो गवा, सुबेरवा ही गवा, तू आराम से तान के सो, अब लद जाबो तब हमें ना कहो। ए काका, हमें कौनो मेर बचाई लो, हम कहते थाना वाना हम कब्बो नहीं देखे ने। बताओ कै रुपया दी? अब कम से कम 2-3 हजार तो लगबे करी। 2-3 हजार नाहीं, लेकिन सुनो, अबही तू थोड़े के ले जाओ, रुपया तो हम लायन है तुम्हारे खातिर, ढेर परेशान ना होए। और रुपया तो भी ले जाओ 1500, कि दयू ले जाओ कम से कम। हाँ। और जाओ तुहू ठोक के आओ एक थोड़ी, 1500 ले जाओ, जब काम लागी तब बताओ, हम बैठा हन। हेलो, देखो गिन लियो, अब आराम से बैठो ना, पटीदार हो का हल्का में ना लियो, तो उसे तो मजबूत है रुपया पैसा में। तो काका, ई 1500 हमें दई तो दिहो है, लेकिन हम एकर लौटाई ना पाइब जल्दी। अरे तो काहे परेशान हो, चाय पानी पिया पटाई दिहो। हाँ, तब ठीक है, तब कौनो बात ना है। तब का परेशान हो? मने अब बताओ, इतना दिन से चाय पियाओ तो इतना लायक नाहीं है हम। तब करी का काका, हमरे समझ में ना आवे। तू कुछ ना करो, चाहे दुकान बंद करो, चाहे हम देखी तो तोहार दुकान जब तक। और फट से तू भाग के जाओ, एक तहरीर तुहू दियो खटाक से। सही कहो। सोचो ना। जैसे हम ना जब देब तहरीरिया, तो कुल गलतियां हमरे निकसी। यह बात। नीक दिमाग लगाओ काका, तू का बताई, इतना जो कच्चा भाई हमार। कुछ सोचो ना, उठाओ जल्दी जाओ। चली थे काका। हम दुकनिया देखी थे। और देखो, देखो, कोनो सामान चोराए ना जाए हमार। अरे, हम बैठा हन, हम यहीं वाले के सोए जब तक ना आइबो। हाँ, तब ठीक है। जाओ, जाओ, जल्दी जाओ। ठीक। काका। का हो? वह दे आवत बाटे पुलिस उलिस लइके। तू जाओ फट से थाने में निकल जाओ, यहाँ से निकल जाओ चुप्पे। वह यहीं देख के चला जी, हम कह दे कहूँ गया है, है नहीं। काका, हम जाइत बाटे और दुकनिया हमार तू देखे हो। अरे सुनो, कहाँ जात हो? देखो, वह लिहा आवत है। तो? और हमें लागत है कोनो पुलिस उलिस का बैठाए ला आवत है। हाँ। ठीक है, तू डरायो ना। देखो, पहले समझायो। हाँ। और अगर ना समझिए, हाँ। तो मौका देखते दुइ ठो खींच दिहो। के का? सिपहवा कहिया हो। हाँ, सही कहो। बस वो डराई जइहें, अपने चला जइहें। तो मार देबे? मौका देख के मारियो, दुई ठो मारियो। हाँ। हाँ, बाकी हम देख लेब, तू परेशान ना होयो। ठीक है, तू जौन कहबे, जौन ही करब। हाँ, तो बस वैसे ही करो, तू परेशान ना हो, हम हन ना यार। ठीक है, ठीक है, ठीक है। रोको साहब, रोको, पहुँच गए हैं। यहाँ तो बहुत पानी बरसा हो। अरे, पनिये तो झगड़क जर हुए। आओ। देखो साहब, हाँ। ये तनी भर रहा पनिया। ये तो बरसा ऐसे भर। हाँ, तब कहते हो का उलचुआओ? मने के हुआ यार, ई बताइबो? वह भंगरिया साहब। भंगरिया के हम पहचानी थन। या खड़ा है, या। नमस्ते साहब। नमस्ते। इनके काहे इनने मारे है ते? काहे मारे? नाही साहब, हम मारे ना है इनका। नहीं मारे? क्या कहा था मारी? अरे ये हमें लगा गेरे रुआवत रहे, कहत रहे भंगरिया हमें मारिस ही। अरे साहब, देखो खुद उतना मोटा ठे मन का मरबे। तो यह तो हमहू सोचत रहे, देखो रुआवत है बेचारा। बहुत मारी गई साहब। अरे साहब। कैसे मारे हो, ई बताओ। अरे साहब, पहले उ नौटंकी नाच में नाटक करत रहा तो ओकर एक्टिंग करे का आवत बाटे। अब हम का जानी यार, तोरे का लड़ैया क्यों देखा उखा ना है? ये साहब, जब हम लड़ैया भवा रहा तो क्यों ना रहे, लेकिन खाली बात के बतंगड़ भवा है साहब, हम इनका अंगुरी तक ऐसे तक नहीं छुए बाटे। देख लो साहब, बात है, मारत है हम अंगुरी से। अरे मारित ना, ऐसे छुई के बताइत है। फिर मारी साहब। बताओ मामला कहाँ रहा, का भय रहा, साहब, बताओ, आओ, हम बताइत है, मैं झगड़ा बवाल वाली बात ना है साहब, हम सोचित है झगड़ा लड़ाई ना हुआ, इसी देखो साहब, ई पानी भरा है, देख लियो। हाँ। अब जैसे हमार चाय के दुकान है, हाँ। तो जब चार ग्राहक आवत है सुबेरे चाय पानी पिए, हाँ। तो एक जने बच के नहीं पिछला गिर परते। काहे पानी भरे रे? हमहू। हाँ, हाँ। काहे इनके जमीन में काहे पानी भरे? अरे साहेब, सब चीजी पर रोक लगाए सकत हो, लेकिन भगवानो पर रोक लगाए देबो कि ना बरसे? तो काहे पानी भरे हो? ई काहे इतना ऊंच करे हो? इनके खाल है तो पानी ना बही। हाँ, हाँ, साहेब, आप पॉइंट वाला बात कहो। अरे साहेब, ई बताओ हम्मे। का बताई? इनके वजह से घर कुरिया ना बनवाई हम। अरे तो एका सफुआओ, एका कुल वैसी करवाओ, नलिया बनवाओ। नलिया मने हम प्रधानी थोड़ी लड़ा अरे तो एका उलचो, इनके जमीन में केहू आवत है, ग्राहक उराहक भच्छ से घुसर जाते। हाँ साहेब, आप पॉइंट वाला बात कहो है, यह चलो बात है। साहेब, ये दिखाई ना आपन, हाँ। अब हम चलो आपन दिखाई। तू का देखाइबो? आओ, काहे परेशान हो? साहेब। हाँ। ई मोटरसाइकिल। हाँ। 4 दिन से यहीं खड़ा है, इन्हीं खुए खराब होइ गए रहा। हाँ। अपने घरे नाहीं लइ जात हैं, हमरे जमीन में करे हैं। काहे इनके जमीन में खड़ियाए हो? तोरे जमीन ना है? नहीं साहेब, मतलब दुकनिया यहीं करें तो बगलिया खड़िया थी तो सुबह आई थे तो पानी करती काहे झगड़ा करत हो? हाँ, अब बताओ साहेब, ये हमारा निस्तरत है तो पानी, हाँ। भगवान बरसवाएं तो हमार कौन साहेब, गलती ऐसे है? बताइए। हाँ। देखो साहेब, हाँ। ये इनके पैसा ज्यादा है। हाँ। ये अपने आप का बहुत तुर्रम खां समझत हैं। ये सोचते हैं हमरे नीचे सब रहे, दबाए, मतलब इनका हम दबाए के रखी। हाँ। तो साहब, इनके कहा हम नाहीं मानते, तो हमें हरदम मारे गरिया धमकी देते हैं और उल्टा सीधा आवत हैं, गरियावत हैं रोज। लेकिन वो गए रहे, हमें लगा वो तो तू मारे हो। अरे साहेब, तू देहिया हमार देखो, हम दुबरान वैसे हमरे दम नाई लागत। तो वह तो हम सोची थन यार, तू कैसे मार दियो? साहेब, हाँ। मतलब उनसे एकांत में बतवाया है कि हमार नहीं, ये बतावत रहे कि मतलब ई उधर मामला भय है। देखो साहेब, चौकियों रखे हैं, वह दिन नल लाग है, 5 साल से हमरे नल से पानी लाए लाए, हाँ। पब्लिक का पियावत हैं। काहे तू नल ना लगवाए पावत हो? होटल खोले हो, नल ना लगवाए पावत हो? नहीं साहब, लगवाए ली, लेकिन पैसवा का थोड़ा तंगी है बिचवा में तो बंद कर लियो होटल वोटल। तो बंद कर ले तो भूखन मरी। तब का इनके जमीनी में किम पानी और ई कुल जे आवे, जेकर बाइक खड़ियाओ और तनी भन इनके पानी चला जाए, तब तू झगड़ा करबो, मरबो इन्हें। अरे साहब, कई चक्कर कहीं नहीं मारेन है। अरे तो कैसे रोत रहा, इतना मोट वोट है और तू कैसे मार दे, हम सोचे थन कब बना ऐसे। पकड़ के ले जाओ साहेब, अब का पकड़ के लेके जाए? पकड़ के ले जाए? हमरे सामने इन्हें मारबो तू? मारत है साहेब। तोहक मार बब्बा इसे। अरे? समझ में आवा? तब है ना, बस कुछ नहीं बोलते। हम्मै मार दीस हो, दरोगा के मार दीस। तब हवलदार का मारे कुछ नहीं हुआ। हवलदार, दरोगा उ साले ऐसन धारा लगाए कि जिंदगी भर जेल में सड़बो। चलो रुको, साले। रुको, रुको साहेब। हाँ, रुका है, बताओ। ये दरोगा के वर्दी हुए? तब तुमका सिपाही के लागत है, चल तोका ऐसन धारा लगाइब ना कि जिंदगी भर सार बुढ़ा जाइए तब ना आवे। यही में ना ले जाओ साहेब, दुई थोपी कम से कम यही जमाओ, भागा जा, मारो, मारो। चार मार। और तेज मारो, और तेज मारो। साहब, साहब सुनो ई। का सुनी? ये लालटेन थोड़ा हमहू मार ली साहब। तू मरबो? अब तू के लाद ले जा। साहब सुनो, लालटेन काका ही खड़ा रहे, कहाँ गए हो? हैं? के, कौन काका काकी? अरे लालटेन काका गवाही रहे हमार। गवाही? हाँ, तो बुलाओ के हुए गवाही यार, तू पता नहीं कौन मेरा आदमी हो। घसीटो साहब का लई जाओ, तू ताकत हो। के गवाही थी, बुलाओ ना। चल सारे, चल, चल। अरे साहब, साहब सुनो। हाँ, हाँ, बताओ। साहब गलती होई गई, हम नाई मारबे, कसम खाई थे हम नाई। अरे मारे हो ओकर, चलो तोहार जेल होई। ए काका, काका, यहाँ होई। ई के हुए? काका, तू कह रहा कि मतलब वो दरोगा ने हवलदार हुए, मार देन इनका। का कह रहा हो? हम कुछ नहीं साहब, पहचान नहीं पाएन ना कि आप दरोगा हो। हमें नहीं पहचानत हो? अब कब्बो थाना में हम गए तो है नहीं। इस नहीं साहब, गलती होई गई। गलती यार, मार अरे साहब, तार गोड़वा पकड़ ली। अरे दरोगा के मार दीनो। साहब, तार गोड़वा पकड़ ली। गोड़वा पकड़ो चाहे जो नहीं, अब ले जाई थन। तो ले जाओ साहब, हम का कही? साहब, हाँ। ऐसन धारा लगाए हुए कि एकर जमानत ना हुए। ना हुए यार, अरे दुई ठो मार दीस हो। नहीं साहब, एक्के ठो मारे हैं, भुलाए क्यों तू? हाँ, तो एक्के ठो मारे हो, तो बुढ़ाई जाबो तो लाइक छोड़ दिया भाई, जमानत हो जाए, लेकिन बुढ़ाई जाबो तब। ये सर। हाँ। तो सही ले जाबो। तब यार, मैंने झूठे कही था ना। काका बचाई लो, हमें कौनो मेर के बचाई लो साहब। काका काकी क्यों नहीं बचाए पाई है? चलो बैठो, चल। ले जाओ साहब, ले जाओ। ले जाई थन, तू चुप रहो। साहब, तनी सुन लियो। सुनाओ। अरे, 2-4 हजार लेके छोड़ 2-4 हजार? अरे, मारी नहीं यार, चार पांच आदमी देखी नहीं, हमार बेइज्जती हुआ था कि ऐसे दरोगा हुआ यार। ले जाओ साहब, ले जाओ। खींचो साहब, और दो चार थोपी। ना ले जाए, कोई खींचब। यहाँ सब देखत होगा थे ना। तू परेशान ना हो, जुनिया ले जइहैं, संझवा के हम छोड़ाए लाई। का बतवा काका, पैसा हो कम है ना, पर बिना पैसा वाले तू परेशान ना हो, हम व्यवस्था किहा ली थे हो। तू मरते ना है का? काका, तू कन्या ले जाए, मारब। नहीं तो थोपी और जमा। हम दुकनिया देखी थे। चलो हटो, चलो बैठो, बैठो, बैठ। साहब तो पीछा बैठो, ला हम चलाई। नहीं, अब ले जा, कहूँ खंती उंती में कुदाई दो। नहीं, चार मनई देखे तो कहें पुलिस के साथे घूमत हो, पीछा तू बैठा रहबो तब। नहीं, सब जानत है तू हरामी हो, बैठो। और यस पीछा बैठ के जाओ तो सभे जने पकड़ ले गए है। हाँ, तो बैठो, पीछा बैठो। काका, भाई बेइज्जती सार के देखो, चार आदमी मिल लियो, मजा लियो। आवे के ना पाइबो, मिल लियो सबसे। गाँव गरीब मिल लियो। काका, दुकनिया हमार देखियो तनिक भर। तू परेशान ना हो, हम हन। और लड़के बच्चन के सार व्यवस्था कई जाओ। काका, जौन बिकाई उकाई तो राशन वासन दई दिन। खेत ओत है, बेच दियो, बेच दियो अपने पटीदार के। अरे साहब, ढेर खर्चा लागी। ढेर? अब इनके जमानत ना हुई, बुढ़ाई जाइए तो लाइक छोड़ देबे। तू परेशान ना हो। अभी तोहरे है एक ठो आढ़त। का? यह दे है नहीं। दुकनिया? तब का? तो का करी? अब बाझ गए हो तो बेच दिहो और का करी? तो नीक फंसाइस सार खदेरुआ हम्मे। सार तोका हम देख लेबे, का बताई। सार। ए, बे तोहू के लाद लिए, दिमाग ना खराब करे हम तो हमार। कहते साहब, यह ले चलो, हुआँ अकेल मन ले जाओ साहब। ए, दो चार दिन बाद इनहू के लिया जाब। अरे? तनी बार अभी दुकनिया खुल के अभी और झगड़ा हुए, हम जानी थन। अब इनसे करी। गाँव अच्छा, काका, चलिए। हाँ, सवेरे आई। हाँ। तू परेशान ना हो। गाँव वाले से मिल लियो, नहीं पता नहीं कब आओ, मिल लियो। अब तो पहिए ना। चलिए तो काका। जाओ, जाओ। चलिए तो भैया। बैठ, बैठ जल्दी। साहब, वहाँ बांध ली था। हाँ, बांध ले, बांध ले। अब आवे। गयो? ठीक केहो, अरे दयो, और नीक बुद्धि दिहो। जहाँ जहाँ हाथ धइ दिहन, वो हमरे भवा। हाँ दोस्त, वाह रे किस्मत। देखो, बना बनावा दुकान हमरे हाथे लाग गए, बहुत दिन से निगाह धरे रहने बाहर। भर्तियो थोरे लागी हमार। अरे बप्पा, हियाँ का करत हो? सुबह ऐसे निकरे हो भाई, घरे वरे ना जाए का? अरे बौरहा न भयो, ई दुकनिया खरीद लिहन है। केकर दुकनिया खरीद ली? अब यहाँ कुलमा ना बाझो, देखो बात से, तू बेचो चाय और हम संभारी काउंटर। हाँ। ठीक है, और जाओ दूध ले आओ, और गहकी देखो पानी निकल गया है, आवत हुई है। अच्छा। हाँ, तो हलो पैसा लियो और जाओ फट से भाग के बाजारी से दूध ले आओ। हाँ। ठीक है, और लगाओ भर्ती, चपुआ ही कमावा जाइए। हाँ, हाँ। अब सुबेरवे जाए परी भंगरियो छोड़ावे। वाह रे महारानी, वाह लक्ष्मी महतारी, बहुत नीक साथ दिहो हमार।